हमारे घर में अंधेरा हो चुका है और ये हमारी बड़ी बेटी हमें मोबाइल से दिखा रही है हमारा चेहरा। और आप लोग भैया बस ऐसे ही सपोर्ट करते रहो और हम आपको ऐसे ही हंसाते रहेंगे। और ये हमारी छोटी गुड़िया मानवी वर्मा, देखो, रोटी पका रही हैं। ओका बंद कर, फ्रिजिया। हाँ, रुको, बंद कर। ये भैया हमारा छोटा सा घर है। ये हमारा छोटा सा घर है भैया, और हम यहीं पे रहते हैं। और अब आप सबको क्या बताएं। और ये हमारी छोटी बेटी, देखो, ये खाना बना रही हैं, इनको भी देख लो। और कढ़ाई में पूड़ी छन रही है भैया, आप सबको खाना है तो आ जाओ। हम खाते भी हैं और खिलाते भी हैं, और आप ही सबकी दुआ रहे तो आगे जाते रहेंगे। और ये हमारे छोटे फेमस संगम साहब, ये देखो, सो रहे हैं, देखो, अभी ये फुल नींद में हैं और ऐसी नींद ले रहे हैं कि पूछो मत। देख लो, देखो तो सही। और ये हमारी बीबी देखो, ये हमारी धर्मपत्नी है और ये हमारी सबसे नटखटी बेटी है, ये रही, ये देखो भैया। और हमारी बड़ी वाली बेटी ये रही, ये सबसे नटखटी और चिढ़ी नकचढ़ी है। पब्लिक को बोलो, बस ऐसे ही आप लोग का सपोर्ट करते रहे। सपोर्ट करते रहो भैया। हाँ भैया, आप सबके ये सब मनाउब कि आप सबके साथ अइसन बना रहे और अइसन आप सब देखत रहे और आप सबका हंसावत रहब भैया। बस तनी के अइसन सपोर्टवा बनाए रहा भैया। और का बताई भैया, अबही तो हियाँ रात के 8 बजत है और सब बढ़िए है। बस अइसन भैया हाथ जोड़ के विनती है, आप सब बस अइसन सिर पे हाथ बनाए रहें। और ये हमरे धर्मपत्नी हमरे पीछे खड़ी हैं, बिटियावा बैठी हैं, हैं? और का बताई? बस अइसन कल वीडियो अपलोड होए, मस्त वीडियो है और देखत जइहें, फुल मजा आए। और काश इस तरह वीडियो पहली दफा कल अपलोड होए और एकदम रौनक, पूरी वीडियो देखा, एकदम मजा आए, एकदम फुल। हाँ भैया, और सब ठीक है। यहाँ खजुआत तो है मूड़े में, का बताई, ऐसे नहीं। दिल दिया है तो जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। देखो, हमारी पत्नी इसी बात पे हंस चुके हैं। हाँ? अब भैया, ऐसे खजुआत है बहुत यार, मुड़वा में का करी? बस ऐसे ना आप सबके कृपा बनी रहे भैया। और बहिन, भाई, महतारी, बाप, नान भाई, भतीज, सब देखत होइहैं भैया। बस ऐसे ना आप सबके कृपा बनी रहे, वो उतना बहुत आ भैया। और अब और का बताई, लाइक करें, सपोर्ट करें, और भैया तनिक सपोर्ट करिहैं तो आपन उन्नति होए थोड़ के। और ऐसे एक से एक अब रंगबाज वीडियो अपलोड होए भैया। और अबे तनिक मनई से टूट ही, अब मनई आवे वाला है, हमार सड़ुआइनी आवे वाली है। और पहले वाला लौंडा जौन रहन है छोटू, वो भैया तनिक काम आइ गवा है, उनका इमरजेंसी पड़ गए है, ऐसे जाए के पड़ गवा है। तो ऐसी भैया तनिक टीम हमार टूट गया है और फिर अब बहुत जल्दी टीम बन जाए, ऐसी बात नहीं है कि ना बने। और भैया तनिक ध्यान दे जाइए। और तो कहा के पूरी पब्लिक मोमोज खाए बुलाए ना। कहत यहाँ हमार छोटका बिटिया कि पूरी पब्लिक का बुला ला मोमोज खाए के, मोमोज। अब का जनी का हुआ मोमोज, हम खाबे नहीं करी। और दाल, चावल, रोटी, इहे सब खाए जानी थे भैया। एकदम जब बना कर खाए का। अब देख ले, बतावे वाली खड़ी यहाँ बगली, खाए जनबे नहीं करी तो का जानी मोमोज का बा? बस भैया, के आ जुड़ा हा तनी के ऐसे एक कहाँ देखत हन कि मतलब के आज हम पहली बार खुदे आई। कमेंट करे यहाँ भैया, कमेंट आ कि कमेंट आ? भैया, ऐसे ना आप सब कृपा बनाए रहिहैं, बस ऐसे ना आप सबका हंसौतो रहा। वाईफाई कनेक्ट करना। बस अब और का बताई, खुशी तो बहुत ही है भैया, बस ऐसे सपोर्टवा बनाए रहे आप सब, और तो सब ठीके ठाक है और चलता है बढ़िया और चलत रहे ऐसे भैया। और बिहान सवेरे फिर लाइव आउब, टेंशन जिन ल्या। अरे आउब यार, रंगबाज इंसान है यार। और का, पालकी देखाउब, मूरी देखाउब, धनिया देखाउब और मेथी देखाउब यार भैया, काहे टेंशन लेता है यार? हाँ, और का, और टमाटरवो फरा है। हाँ, टमाटरवो है, बैगनवो है, सेमफली है, अब मिर्चवो है भैया, करे सब कुछ है। हाँ, और का। अरे रंगबाजी देखाउब क्या, और का यार, देखे के चाहिए यार भैया। ऐसे न देखा, एकदम मस्त देखाई थे भैया के रंगबाज खेती करी थे कि पक्का किसान है, प्रतापगढ़िया नाव है। हाँ, प्रतापगढ़िया, प्रतापगढ़िया कहो जान था, पीछे नहीं हटते भैया। बस ऐसे रंगबाजिया चलन। ए मैडम, तू का जाना, कौने होतम चलबू हो? हम तो अपने रंगबाजिए में चलब हो। हाँ भैया, ये केहू ऊ ना बाटा है, ये आपन ली नहीं भैया। हाँ, बस ऐसे धीरे धीरे भैया जुड़त रहा। हाँ भैया, बस ऐसे सपोर्ट करत रहा। एकदम रंगबाज वीडियो, कल अंडउआ वाली वीडियो बनाई है के, और का। हाँ, देखा हमरे बीबी कैसन मुस्काती हैं। ये कहे सवेरे अपने जनता को हम पालक के देखाउब, हम कहें ठीक है भाई, पालक ओलक देखाउब, हमें का है। आवा भैया, दीपावली का आपका देखा दे, कैसन मंदिर सजाए रहे, कैसन नाग दादा का सब बनाए रहे भैया। बस ऐसे ना आप सबका सपोर्ट बना रहा है, बस हमका और कुछ नहीं चाहिए भैया। अब आप देखें कि या मंदिर सजाए यही भैया, और सबसे छिल्ली लाइट आपका जोन देखात होए, वो बड़े नाग दादा के अटे। और वह देखा लपक झपक होत गया है ना, वो नाग दादा बड़े वाली मंदिर अटे। और ये जोन यहाँ छोटी वाली अटे, और ये भैया दुकान खोला ही सके। और भैया हियाँ तुलसी माता के बैठा है यही। यह देखा, ऐसन तुलसी मैया के बैठा है यही। और या अपने हियहूँ मंदिर बनाए है भैया, हियहूँ जलत है दिया अगरबत्ती होत है भैया, दिया अगरबत्ती होत रहत भैया। और आपन धंधो बता दी भैया, इहे सब करित भाई। और बिटिया बेटवा लइके ऐसन का कहती वीडियो अपलोड करी थे भैया। कमेंट करता है। कहाँ है? दुकनिया में। रुका भाई, देख लीन जाता है, सवेरे कमेंट देखा जाए। दुकान में बैठे। अब भैया, अब आप देख लेत जाए, कोनो उस कृपा वीडियो बनावत रहब, अपलोड करत रहब। और भैया, ऐसन आप सबके छाया बनी रहे। या हियाँ भैया देवी माई का स्थान है और देवी माई चौबीसों घंटा साथे रहती भैया, इनके बगैर कौनो काम हमार होत नाहीं। और ये आपन दुकान या भैया, खेते में परा ही भैया। और ऐसन बनावत रहित वीडियो, शैडो में भैया, यही में अपलोड करित है। और जैसन होय, आप सब भैया कमेंट करें, उकरत रहें, लाइक करें, शेयर। तो का बताई भैया, अब ऐसे ज्यादा का लाइक तो ये नहीं है, ये तो आप सब जानते हैं, हैं? और भैया ऐसन सपोर्ट बनाए रहिहैं तो और आगे देखाउब और ओका अपलोड कर दी। कौन? वो वाली। हाँ, तब तक बोलत रहा। कौन वाली? अपलोड कर दो। हेलो भैया, नमस्ते। वो हो ही गया है। राम राम भैया, कैला। आप कैसे हो? ले, आ गया। बोलो। हाय, हेलो, रोटी वोटी खा लिए भैया? हेलो। हाय दोस्तों, आप लोग ऐसे ही देखते रहो हमें भी। और भैया, अच्छी अच्छी वीडियो अपलोड हो रही है, तो थोड़ा देखोगे तो आपको मनोरंजन, ये लाइव से ज़्यादा मनोरंजन आएगा वीडियो में। और बहुत हंसते भी रहेंगे। हंसने में तो बोलो। और खाना खा लिया? हमने खाना बनाया है, पब्लिक लोग आ जाइए हमारे घर खाने। हमारे साथ रहते हैं, साथ छोड़ना मत, ऐसे ही बने रहना। आओ, चलिए वो घरे में। चल। आवा। ले। चलो ठीक है दोस्तों, फिर आपको हम सुबह धनिया, मेथी, पालक ये सब आपको दिखाते हैं, तब आपको रौनक लगेगी कि हाँ, किए हुए हैं रमेश कुमार वर्मा। हम आपको सुबह मेथी, पालक, धनिया सब कुछ आपको दिखाएंगे, एकदम बढ़िया, first class. Bye bye. Bye दोस्तों, hi, good morning, good night. Good night. Good morning. का भाई जी?